देखो, अब तो कहियो न कि आवाज नाई आवत है, लागत है नेटवर्कवा नाई है। अब की हम चढ़ गए ही टवरवा पे। तू ऐसे हइये हो, तोहार सिम हुए एयरटेल के, और तू चढ़ जात हो जियो के टावर पे। अरे हाँ यार, यका तो पता ही नहीं कि कौने कंपनी के टावर हुए। मने अब आवाज बढ़िया आवे लागी है ना? तो अब सुनो, हम बम्बई ना जाई तो और का करी? इतनी महंगाई है, एक एक पैसा के मुहताज रहत हो तू। नहीं तो तुही से कुछ गर्ज घुसका करत हमार। अरे तोहार का, तू तो रील बनाई के कमाई लेब, जवन जमाना आवत है, और हम तो मर जाब भूखा है। एक तो घर वाले बोली सुनाए सुनाए मार डारत है, हो फलाने के लड़का सऊदी गए, हो धमाके के लड़का बम्बई में ठेकेदार है, हो चिरकुट के लड़का बड़मनई होई गए है, हो महिनकू के लड़का स्कॉर्पियो लावा है। हम सब बूझित है, कुल हम ही का सुनावत ही, लेकिन का करी हम, औरतें घर के लक्ष्मी हुअत ही। तू हाँ कह दियो तो जान लियो हमारे जीवन तरी गए। यही ठंडी वाले लगन में सात फेरा ले लियो तू। कल्लू, तू पहिले अपन सकलिया देखो, तू केतना करिया हो। और करिया रंग तो जनते हो अशुभ हुअत है। यस ना कहो फुलगेना, करिया रंग तो स्कूल के ब्लैक बोर्ड भी हुअत है, लेकिन अच्छे अच्छे के जिंदगी संवार दियत है। कवन पता वही घत हमहू संवार दी तोहार जिंदगी। संवार नाई कल्लू, सपार जरूर देबो तू। यकीन मानो फुलगेना, हम तुम्हारे प्यार में मटियामेट हो गए। जब से तुम देने लगी हो धोखा, हम फैल कर चाइना गेट हो गए। भगवान कसम खा के कहता हूँ फुलगेना, डॉक्टर चाहत है कि हर आदमी बीमार हो, पुलिस चाहत है कि हर आदमी अपराधी हो, वकील चाहत है हर मोहल्ला, हर गली, हर घर मा झगड़ा होए, ठेकेदार चाहत है हर आदमी मजदूर होए, दारू वाला चाहत है हर आदमी शराबी होए, बैंक वाला चाहत है हर आदमी कर्जदार होए। खाली हम एक ऐसा इंसान हैं दुनिया में जवन खाली हम तोहार भलाई सोचत हैं। यकीन मानो फुलगेना, सारा गांव हमसे डरात है और हम तुहसे। हम सबका सुनाइत है और तू हम्मे। हम केहू का डराइत नाई है सिवाय तोहरे। कल्लू, प्यार मोहब्बत से पेट नाई भरत है, वका खरती पैसा कमाए के परत है। तो एकर मतलब तू चाहत हो हम चला जाई बम्बई? चला जाओ कल्लू, कौनो बुराई नाई है। और तू कहूँ ढुरकुलिया से सेट होई गयू तो? तू कुत्तक मौत मरबो। ई कवन मौत हुए जवन कुकुरवो नाई जानत है? मने तुहका खरती हम आपन जान दे सकित है। तू यही मेर कहत हऊ? हाँ, तो तू दे दियो हम्मे खातिर जान। तो तू ही तो हुआ हमार जान, कूद के मर जाओ। अरे ऐस ना कहो यार, हमें पता है औरतन का दुइये चीज पसंद है, कि तो गप्पे या तो गोलगप्पे। गप्पे तू हमसे हाँक लिया किहू, गोलगप्पा तुहे चौराहे पर खवाई दिया करबे। गोलगप्पा खाए जिंदगी ना कटी है कल्लू। का बताई, किसी जमाने में हम भी अमीर हुआ करते थे। आज दिन गिर गया है तो लोग बदलने लगे हैं। कहुआओ ना फुलगेना, किस्त पर मोबाइल खरीद के दिहन हम, अब बिजी तो कहूँ और रहत हो। हमरे मौसी के फोन आवे, हमरे दीदी के फोन आवे, हमरे बुआ के फोन आवे, तो बताओ का करी हम? मने ई कवन बात हुए तोहार? मौसी तोहरे मौसी से बतुआए, दीदी तोहरे तोहरे जीजा से बतुआए, बुआ तोहरे तोहरे फुफ्फा से बतुआए। मने तुहसे का बतुआत हिन वै सब? फुलगेना, एक बात जान लियो, हाथी नाली में बह नहीं सकता, ये कल्लू बिना तुम्हारे प्यार के रह नहीं सकता। कुत्ता मर गया है रजाई में, कुत्ता मर गया है रजाई में, मैं पागल हो गया हूँ तुम्हारी जुदाई में। कल्लू, हम भी आपको देखने की चाहत रखते हैं। कल्लू, हम भी आपको देखने की चाहत रखते हैं। आपकी हर बात हम दिल में छुपाए रखते हैं। ना जाने कब आई जाओ तुम मोबाइल में, यही लिए हम दिन रात गोंडा कार्टून लगाए रखते हैं। फुलगेना, अबही तोहरे दिल मा हमरे लिए जगह है। हाँ, तब का कल्लू, यही लिए हम डेराइत है कि कहूँ वहाँ पा कब्जा ढुरकुल्लिया न कइ लिए। यही लिए हम बम्बई नाई जाइत है। तुहका हमरे भरोसा नाई है? तोहरे पर तो है, लेकिन ढुरकुलिया पे नाई। कल्लू, जितना प्यार तू हम्मे करत हो ना, उतने हम तुहे। सही में? हाँ, लेकिन देखाइत नाई है ऐसे कि कहूँ यस ना हुए, इतना खुशी बर्दाश्त न कइ पाओ तू। हार्ट अटैक न होइ जाए कहूँ तोहार। सही में? हो जैसे चुवे महुआ राजा चुवे मोर जवानी। देखो नाई तू ही चुइ जाबो ऊपरा से। अरे अगर तुहसे हम बतुआत बतुआत मर जाई ना तो तनिको गम नाई हम्मे। ये जमीं बदल देंगे, ये आसमान बदल देंगे, ये जमीं बदल देंगे, ये आसमान बदल देंगे। अरे दिवालिन से कपड़ा तो तू बदल नाई पायब है, ये जमीन बदल देंगे, ये आसमान बदल देंगे करत हो ससुर नहीं के। ई आवाजिया कैसे बदल गए तोहारे फुलगेना? पापा आइ गए कल्लू। अरे साला, ई अमरीश पुरिया कहाँ से आइ गए? मने हम अमरीश पुरी लागित है तुहका, और तू अपने आप का शाहरुख खान समझत हो। अरे तो जैसे वो मारी गए रहे ना करण अर्जुन पिक्चर में, वहू से भयानक मौत मारब तुहका। वनके तो पुनर्जन्म होइ गए रहा, तुहका तो उछिंदे कइ देबे हम। अरे आपने हमें पहचाना नहीं लगता है। हम पहचानना भी नहीं चाह रहे हैं। अरे बैंक से बोल रहे हैं हम। तो का करे, आरती उतारे? ये बताइए, आपने लोन लिया, 5 साल हो गया, दिखाई नहीं दिए बैंक में, पुलिस भेजूं क्या? अरे नहीं नहीं साहेब, आप बैंक से बोलत हौ, हम तो जानी कौनो और हुए। माफ कइ दो साहेब, गलती हुई गए हमसे, हम जानी कौनो फटीचर हुए बतुआत है। अरे तुमने हमें फटीचर कहा? अरे नाही, आपका नाई, हम कही कौनो और हुए वका कहन है साहेब। अब पुलिस उलिस तो लायो ना हमरे ही, नहीं इज्जत नीलाम हुई जाई हमार। हाथ जोड़ित है साहेब, बकस दियो हम्मे। कहाँ हाथ जोड़े हो? जोड़े हैं साहेब। भूमि लेट के माफी मांगो। लेटा हैं साहेब। ठीक है, तुम आओ बैंक, मोबाइल दे दो अपनी लड़की को, मोबाइल लेकर नहीं आना है। ई काहे साहेब? अरे यार, बैंक में मोबाइल का प्रयोग वर्जित है। ठीक है साहेब। अरे मोरे बप्पा हो। अरे का भय साहेब? कुछ नहीं, वो पैसा ट्रांसफर कर रहे थे, गलत खाते में चला गया। अब्बे तो निपटिन गए रहन हम। ठीक है, रखो यार, दिमाग खराब किए हो।